साथिया नहीं जाना कि जीना लगे साथी। तुम दोनों मेरी बात ध्यान से सुनो। बताओ सरदार जी। ऊपर से फोन आया मेरे पास कि मुझे किडनी की बहुत ज़्यादा ज़रूरत है और जितनी कीमत चाहिए उतनी कीमत बताओ। हम हर एक कीमत देने के लिए तैयार हैं, मगर हमें किडनी ज़रूर से ज़रूर चाहिए। सरदार जी, अब किडनी वाला बहुत मुश्किल है, गाँव में हेल नाहीं सका जात है। गाँव के बहिरे अतरा बड़ा, मतलब, गाँव वाले सतर्क होइ गए हैं कि का बताई। खरीद ले। मैं ये सब कुछ नहीं सुनना चाहता हूँ, मुझे जो चाहिए वो चाहिए, बस जाओ लेकर आओ तुम दोनों। का कीन जाए, होए न पाई कोनो मेर से। मैंने क्या बताया कि मैं कुछ नहीं सुनना चाहता हूँ, सिर्फ किडनी चाहिए तो चाहिए, जितनी कीमत चाहिए उतनी कीमत दूंगा। ठीक है, और का? जाओ। चल तो भैया। चलो। हेंग रंग, एंदूर, सेंदूर, सुरमा, लाली, लिपस्टिक, बुंदा ले लियो। हेंग रंग, एंदूर, सेंदूर, सुरमा, लाली, लिपस्टिक, पाउडर ले लियो। हेंग रंग, एंदूर, सेंदूर, सुरमा, लेहो बहिनी कोई? हेंग रंग, एंदूर, सेंदूर, सुरमा, लेहो कोई? का बेचत हो, हो? हेंग रंग बेचित है बाबा। हेंग रंग नाहीं बेचत हो, भाग जाओ हियाँ से, नहीं तो मार मार गिराइ लेबे, ई लकड़ सुंघवा के बहाना हियाँ आयो है। क्यों? हाँ? बाबा, के लकड़ सुंघवा? लकड़ सुंघवा ना हो। लोहा, जूता, चप्पल, रद्दी, पेपर। है भैया, कुछ बेचे वाला हो? हाँ? ए, बेच लो फटा पुराना लोहा, जूता, चप्पल से अरमूत बदल लियो। का कहा था, कुछ बेचे वाला है? है हो भाई? नाई है भैया, नाई है। नाई है? बेच लियो लोहा, जूता, चप्पल, पेपर, साइकिल, मोटरसाइकिल, अंजन, गाड़ी, घोड़ा, सब कुछ बेच लियो। ए भैया, है कुछ बेचे वाला? नाई है हो, बिकाई गवा। बिकाई गा? हाँ, बिकाई गवा, सवेरे गिने रहा। हाँ। हाँ। आहो, तुम्हें आज हम पहली बार देखा है, कभो और न आयो रहा है। अब हमका देखियो का भैया, हमार बाप दादा ये सब काम करत रहे, हाँ। और हम चला गए नहा परदेस। अच्छा, अच्छा, वो राय मून जानत हो? हाँ, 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 बनारस ये सब घूमे रहत रहे हम, हाँ। लंबा लंबा सफर चाटत रहे। अच्छा, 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 तो अब हियाँ से निकल लियो। अब हियाँ पर कोई कब आवे नाहीं देते, जब से ये लकड़ सुंघवा वाला काम जरान है। तो गाँव में नाहीं आवे तो वही किहन? अब हम नाहीं आवे देते, अब हियाँ से निकल लियो, रुक्यो ना हियाँ। हाँ। अरे कुछ बेचे वाला हो तो देवा दियो, बताओ। नाहीं, बेचे वाला नाहीं है, बेचे वाला सब बिकाई गा। भगावत हो? बस अब तू चले जाओ एठर से। सही कहा था? हाँ, सही कही थे, अब तू चले जाओ एठर, रुको ना। कि उठाई सोटवा? अरे नहीं, चले जाओ। नहीं तो जाओ, जाओ, हियाँ ठाढ़ न हो, अब हियाँ हम कोई कहे रुके नहीं देते दुआ गाँव में। बड़ा अनर्थ है, कोनो रोजगारियो ना कहीं मिली हमें। हाँ, तो रोजगार ना कहीं मिली, अब आए हो ना हमरे गाँव कहीं। ठीक है भैया, हाँ। भाई, मैं और का? एक से एक बन बन आवा करत हैं। का भैया, का भवा? अरे हम तो भैया का यार, गाँव में कोई ठाढ़ नाहीं होए देत है। कबाड़ी कबाड़ी चिल्लात है, लोहा लंगड़, लेकिन कोई ठाढ़ नाहीं होए देत है। अरे हम कहो भाग लीन, नहीं मारिन डारे जाई। हाँ। चलो ठीक ही हो, भला भाग गया हो, बच गयो, लेकिन चलो अब का कीन जाए? अब का हुई? चलो कुछ कीन जाई। चलो। चलो देखा जाए। आओ मालिक लंबरदार, कुछ देव। पहले देत रहो मालिक लंबरदार, तो हम लोग आज फिर जाए के वागा है। दे बाबा। ए मालिक ला बहनी दीदी को दे दियो हम सबका। अरे को देखा नहीं परत है, का बात है? क्या हो? अरे मालिक जयराम। जयराम। हम महाउत होई लंबरदार। महाउत हो? हाँ लंबरदार, हम लोग नट्ट महाउत होई। पहले जब आवा जात रहा तो तोहार बुआ देत रही मालिक लंबरदार। लागत नाहीं हो तू लोग नट्ट महाउत। लागा तो नाहीं जात है, लेकिन होवा जाए लंबरदार, हम लोग नट्टे महाउत होई। इठे दुइ चार कोस में नट नाहीं हमरे यहाँ यही नहीं क्या? नहीं, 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 भाग, भाग तू लोग, तोरे घर लागत है, जौन है, वो भाग जाओ पीछे से, ना पहले ठाइन दिया। अरे नहीं लंबरदार, ऐसा ही ना करो, हम तोहार पाँव पकड़े हैं। पाँव न पकड़े, तू लोग नट घस लागत नहीं हो। लकड़सुंघवा घर लागत हो, सब बन बनावत हो, रात कहीं लुटी हो, दिन भर मांगत हो, रास्ता देखा। अरे नहीं लंबरदार, ऐसन ना करो हमरे सबके साथे, नहीं पेट मा लात न मारो लंबरदार। भाई भाग जाओ ना, अब हम गाँव गोहराई हल्ला मचाई, लठिया देबे। अरे नहीं लंबरदार, नहीं, भाग जाओ, हुआ ना तू लोग ना। यही पेटवा के खातिर हम लोग हियाँ आ जात है लंबरदार। नहीं, भागो तू लोग, नट हो ना, ना पहले खा देब, गोहराई गाँव वाले। अरे नहीं लंबरदार, ऐसा ना करो। भागो, नहीं लठियाई देब। ए लंबरदार, तोहरे दुआरे पर आयन है, पहले देख रहे हो तो आज आयन है। चले जाओ ना, हम हल्ला मचाई थे, गोहराई लड़कन के हैं। ए लंबरदार, कहो कुछ गाना साना सुनाई दे लंबरदार। गाना ना कुछ नहीं जानते तू लोग, हुआ ना नट। नाही लंबरदार, ऐसा बात कोनो है ये नहीं है। हमरे ठीक है, नट हुआ ना भैया। ए ना। हाँ, भागो, हुआ ना, नट ना हो तू लोग। ए लंबरदार, यही में ना करो, पेट मा लात ना मारो लंबरदार, तुहिन सब कोई देत हो तो हम लोग खावा पिया जात है। तू लोग चोरे घर लागत हो वही हो। अरे नहीं लंबरदार। रात कहाँ हाल ये हो, लेकिन कहाँ बटोर ले। भागो, भागो, बताई थे। अरे भागो ना, अब हाँ, ख्याल लागो बस। हाँ। ना दे हो लंबरदार। यहाँ कुछ ना पई हो, भाग जाओ। पहिले तोहार बुआ दे, पहिले लंबरदार। भागो, तू लोग चोरे हो, वो कोई दूसरे वहाँ नटे। चल भैया, ये तो नहीं दे का तैयार है। अटते ना इनके। हाँ, हाँ, अटते ना है, तू लोग बिल्कुल चोर। अरे बिल्डिंग बनवाए हो लंबरदार, बहुत लंबी चौड़ी। हाँ, हाँ, यहाँ एक अंदाजा था कूदे वाला। और कुछ दे दान मा, बहुत कच्चा हो लंबरदार। हाँ, जाओ, जाओ, तू भाग जाओ ना, लठियाई देबे, गोहराई बब्बे हम गाँव वाले। भगवान करे तोरे कुछ होबो ना करे। हाँ। चला भैया, चला, ये तो ना दे है कुछ हमें लागत है। हाँ, भाग जाओ। चला दोसर कोनो दुआरा देखा जाए। हाँ, बनी बनी हुआँ से चल दिहिन है, दोसर दुआरा देखा जाए। इठे नट दोसर में कहाँ ये लोग नट घास हैं। ओ मालिक लंबरदार, लाओ कुछ दियो हमें सबका, बहुत दूर से हम लोग आए रहे लंबरदार। हाँ। अरे छोटका बड़का दे देहो दान, कौने कोलीवा मा रहो लोकान। एक लकड़ी पर बैठी नाव, नाव यही नावारी कुंवारी, 12 लड़के है 13 पेट, कब्बो ना भामर देस भेंट। अरे मालिक देव बहुत ए, तू लोग यहाँ कहाँ से आए रे? अरे। जान पर से तू लकड़सूंघा वही तो ना हो रे सारे। अरे नहीं भाई। भाग सारे, भाग, भाग, भाग। अरे लंबरदार मालिक, हम लोग, भाग, भाग, हम लोग भाग, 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 अरे भाग, भाग। लकड़सूंघवा ना होई मालिक, सारे लंबरदार, कुछ पेट खातिर हम लोग भाग, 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 आवाज आत है। भाग, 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 भाग। ए! वह देख सारे कौनो घरा के कुंडिया खोले से मार, मार सारे का मार, मार सारे का मार, मार सारे, मार, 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 और भैया, भैया, यहाँ, यहाँ। मार सारे नहीं तो लकड़सूंघा चोरा रहे सारे। लाओ फोन लगाते हैं, देखें कहाँ हैं दोनों, बात करें कि हाँ काम हुआ कि नहीं हुआ। हेलो। हाँ सरदार जी। काम हुआ कि नहीं हुआ अभी? ना, ना, काम कहाँ हो पाइस। क्या? काम नहीं हुआ? तमाम कोशिश की, उनका काम ना हो पाइस। चलो आओ, मेरे पास आओ, काम नहीं हुआ है तो मेरे पास आओ, अभी हम देखते हैं। अच्छा, ठीक है, आवा जाते हैं हम लोग। बुलावत हैं। तो अब्बे बहुत सुनइहैं बहुत। तो का की जाए? ऐसा करो, या हम लायन है। पकड़ो, ज्यादा तीन पाँच हुई, उड़ा दी। चलो, पहुँच गए। हाँ, सरदार जी, बतावा जाए। अरे, तुम दोनों कहाँ थे? गवा गए रहा, लेकिन कहूँ जुगाड़ नहीं लग पाइस। जुगाड़ क्यों नहीं लगा? तमाम मेहनत किन, नहीं लग पाइस, तब का किन जाए? अरे, थोड़ा दिमाग से काम करना चाहिए था। अभी तक काम चल रहा था, अब काम क्यों नहीं चल रहा है? नहीं हो पावत है ना, बहुत दिमाग लगावा गा। नहीं हो पा रहा है? बड़ा मेहनत के बाद चूकी गया। चलो, हम अभी कुछ दिमाग लगा रहे हैं। अरे, हमारे को बहुत इमरजेंसी में माल देना है। तब का किन जाए अब हम, जब नहीं हो पाइस तब का किन जाए? नहीं तो क्या हमारी जान चली जाए? तब हम लोग, हम आडा पे जावा जाए, गवा गढ़ा गाँव में, गाँव के लोग सब ले ले लाठी, बहंगा खेदत हैं, मारे तैयार हैं। नहीं लीन गए हो तो मार डरे जावा जाए। अरे तो हम भी तो मार दिए जाएंगे। अगर आज किडनी नहीं पहुंची वहां पर तो हमको मार देंगे वो लोग, जान से मार देंगे, ये हमारी ही किडनी निकाल लेंगे वहां। चलो, हमने एक बात सोचा है। क्यों ना हम दोनों की किडनी निकाल लें और वहाँ भेज दें? हमारे दो जन के? हाँ, और तुम्हारे घर वालों को जितना पैसा चाहिए, पैसा भिजवा देंगे। नहीं, किडनी नहीं निकलवावा जी हम लोग आपन। क्यों नहीं निकलवाओगे? अरे हम निकाल लेंगे अभी हम, रुक जाओ, अभी बताते हैं। अच्छा हाँ, यहाँ पर आओ जल्दी, दो बंदे हैं, जल्दी जल्दी से किडनी निकालो, हम लेके चलें यहाँ से, जल्दी आओ। अरे आप सभी दोस्तों को राम साह की तरफ से प्यार भरा नमस्कार। दोस्तों, इस वीडियो में हम आप लोगों को सिर्फ और सिर्फ सतर्क करना चाहते हैं, क्योंकि इस वक्त किडनी चोर का अफवाह बहुत ज़्यादा चल रहा है। हाँ दोस्तों, अगर हमारी वीडियो आप लोगों को पसंद आ रही है तो आप लोग हमारी वीडियो को लाइक कर दीजिएगा और अपने यार दोस्तों में शेयर कर दीजिएगा। और हमारे चैनल पर अगर आप नए हैं तो हमारे चैनल को सब्सक्राइब कर लीजिए। देखते रहिए, फिर मिलेंगे अगली वीडियो में। तब तक के लिए नमस्कार, जय जवान, जय किसान।